अरे मान ले ले हमरा के पति, पगली देखावे अगरबत्ती। मुझे कितना सताता है वो लड़का, बहुत याद आता है वो लड़का। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, हमार पेटवा पिरात, अरे भैया, मुरुर मुरुर पिरात, आई का है, का है? आई टाइट पेटवा पिरात यार भैया, अरे। दवाई ववाई ले चाहे ना? अरे दवाई ले रहे, तनिको 1% परसेंट ना असर करे। चल अच्छा, एक बाबा है, एक बाबा। अरे भैया, असर नहीं करे तो एक साइकिल बैठे। आई भैया, कुछ उल्टा सीधा ना चाप ले रहा है। आई भैया, पेटवा पिरात। राजू। अरे भैया, पेटवा मेहरारू फेरारू खाते जे पावा चाप लेता तो वही पेटवा पिरात, पेटवा पिरात है भैया, बहुत तेज पिरात। अरे बहुत तेज भैया, पेटवा पिरात। अरे सरवा आज फाट जाए का पेटवा एकदम। अरे तू उल्टा सीधा खाए ले बस का होए? पूरा चला जा सरवा, फाट जाए का एकदम। अरे बाप रे, अरे भैया, अरे भैया, पेटवा पिरात। अरे पहुंचा ही वाला है, टेंशन मत। अरे भैया, पिरात है पेटवा, पहुंच गया है। पेटवा पिरात है भैया। अरे भैया, पेटवा पिरात है। गिरे मत देखी। अरे ना गिरे भैया, पेटवा पिरात है। अरे पिरात है यार, पेटवा पिरात है, पिरात है भाई। अरे मान ले ले हमरा के पति, पगली देखावे अगरबत्ती, पगली देखावे अगर अरे भैया, पेटवा पिरात है रे भैया। अरे बाबा, बाबा। अरे बाबा। अरे बाबा, पेटवा पिरात है। अरे बाबा, पेटवा पिरात है। सो, सो। अरे बाबा, पेटवा पिरात है। या पिरात है। अरे बाबा, पेटवा पिरात है। बाबा, पेटवा पिरात है बहुत तेज। बैठ जाओ, ए, बैठो बालक, बालक तुम बैठो अभी। दोनों लोग आँख मूंद के, बहुत समस्या करके तुम लोग यहाँ आए हो। पहले आँख बंद करके हाथ जोड़ो, आँख बंद करके, जब तक हम ना कहे आँख मत खोलना कोई लोग। अरे बाबा, पिरात हो, पिरात हो बाबा, आय, आय। जल्दी करे बाबा। बाबा, पिरात हो। ए बाबा, कौने बाबा के लगे लेके आए है रे? चुप। अरे बता यार दमवा। जी बाबा, तुम्हें समझाएंगे, रुको। दमवा का रहा? वाह भाई, ये पिरात हो यार। अरे भैया, कहाँ लिया है, क्या ये पिरात हो यार, बाबा, पेटवा। जल्दी करा। पेटवा पिरात हो भैया। आँख खोलो सब लोग। अरे भैया, पेटवा पिरात। हाँ बाबा, का अरे बाबा, बताई दे। तुम लोग साइकिल से आए हो? अरे बाबा! वो भी लेडीज साइकिल है। अरे बाबा! बाबा के पास सब समस्या का हल है बालक, वो भी रेड कलर की है। अरे बाबा, एकदम राइट। तोरी ना क्यों ना बाबा? अरे बाबा। रुको, हम तुम्हारी समस्या भी सुलझा रहे हैं बालक। पेट दर्द कर रहा है ना? अरे बाबा, बहुत तेज पिरात हो। ओ। Oh my God! अरे बाबा, बतावा भाई। का है बाबा? बाबा, जल्दी। तुम्हारे पेट में गैस है। ई का गैस होत बाबा? तुम पादते कम हो। ये तो बात सही है बाबा। तुम मैदान कल से नहीं गए हो। 4 दिन से नहीं गए बाबा। 4 दिन से मैदान नहीं गए। साले। तो पहले हग लिया बाबा। 4 दिन से मैदान ना गया हो, पेट पिरात है, हाँ? हाँ भैया, 4 दिन से नहीं। बैठ जाओ बालक, वो कारण नहीं है, इसका कारण कुछ और है। रुको, अभी हम दूसरा तरीका बना रहे हैं। देखो, अगर ये नींबू नाचने लगेगा ऐसे हाथ पे, हाँ। समझ लेना इसका पेट ठीक हो रहा है। अगर नहीं नाचेगा तो ये जिंदगी भर नहीं ठीक होगा। समझ में आया? ठीक है बाबा, नचावा, नचावा। काली माई जय, काली माई जय, फाटे दे, फाटे। या काली, या काली, कलकत्ते बाली, या फाट है ना, फाट है ना, छानी लिउनी फाट है। मियाँ खलीफा फाट है, फाट है, फाट है। का बा बाबा? जय माँ। नचावत है। देख रहे हैं। ओ, हल तुम्हारा निकल गया बालक, वो उधर जा रहा है, उधर ही कोई है जो तुम्हें दिया है, तुम्हारा घर इधर की दिशा में। अरे बाबा! बाबा! हमारा आशीर्वाद लो बालक। अरे बाबा! पैर छुओ, पैर। अरे बाबा! अरे बाबा! साले फेंक दो, फेंक दो। अरे बाबा! अरे बाबा! अरे बाबा! अरे बाबा! अरे बाबा!